आजु से हमार इज्जत तोहरे हाथे में बाटी है। दादी, आज के बाद हम मोबाइल ना चलाई। दा हमके। आजकल केहू लड़किया के ऊपर विश्वास भरोसा ना करे के चाहे। नदियाड़ू फोन कई के बतियात हैं, जब कहब के हमसे शादी कइला, कहीं नाहीं, अभी 2 साल रुकी रहा, और 2 साल में पता न का होइ जाए, और का पता हमें छोड़ के दूसरे से बियाह कइ लें। और मम्मी पापा हमार जानबो नाहीं करतेन, और जौन दिन दादी उदी हमार जान जइहीं का होए। अब छुट्टी चलता, लेकिन हमें अब फोन करत हन कि आवा आवा, अब हम स्कूल के बहाना उनसे मिले जाइत है। और रात भर फोन कई के जौन हउए पकइहीं बतियइहीं, और हमरे कुछ समझ में ना आवत है। बिटिया त घरे के इज्जत होत हिन, और कबो हमरे संगे उल्टा सीधा होइगा तब का होए? आजकल इहे कुल तो होता, जहाँ देखा तहाँ केहू लड़की के रेप कई के मार देत हन, केहू भगाई के ले जात हन, फांसी लगाई देत हन। और ऐसे हमरे संगे हो जात, हमार मम्मी पापा कैसे रही? ना ना, आज हम जात हई ना, उनसे मिलब और समझाई देबै, कह देब कि ना, अब तू हमसे जब शादी करबा तबे हम तोसी बात करब, एकरे पहले हम तोसी बात ना करबै। कितना अपने घरे वालन से झूठ बोली, अब हमार माइंड ना खराब होत है। ऐसे निकली ना, हमका बहुत डर लागत है। रास्तवा में केहू पूछ न ले कि स्कूल बंद बा, तू जात हू कहाँ? और कबो हमार पोल खुल जाए, तब का होए? लेकिन आज और जब, आज के बाद स्कूल हम बंद कइ देबै, चाहे जवन हो जाए। का रे पुजवा? का दादी? केसे त बकबक बकबक करत है कब से? केहू से नाहीं दादी, बस ऐसे बैठी रहे, जाते कॉलेज। दुनिया के स्कूल बंद होई के बाद तू कॉलेज जात हऊ, हैं? अरे दादी, अबे हमरे में ना वो जैसे कि अध्यापक लोग ना कुल बतावत हैं, जैसे पेपर ओपर के बारे में कुछ समझावत हैं दादी, वही के नाते जाइत है। जात त हऊ, हमें ऐसा लागत है तू दाल में कुछ काला करबू है। अरे दादी, ऐसे काहे बोलत हिया? तू कौनो कमार पकड़ पकड़ करत हऊ है, हमें ऐसा समझ में आवत है। हाँ दादी, कहीं सुन त नाहीं लीन का हमार बतिया? अरे दादी, पकड़ पकड़ ना करत रहे। काल हमरे राती के सहेली आई रहीन ना, ओ सहेली फोन किए रहीन, उनसे बतिया के चक्कर में हम आपन एको विषय नाहीं पूर कइ पाए। मतलब सहेली किहे रहन कि सहेला किहे रहन? नाहीं दादी, सहेली किहे रहे। हम ऐसे नाहीं है, हमका पास केहू नाहीं है। ठीक बाटे ये। हाँ। ते भाई, कै दिन चले स्कूल? बस 2-4 दिन और चले। स्कूल और चले, ओकरे बाद बंद। देखा मोबाइल में कै बजत है पहले। 8:30 बजे दादी। अच्छा, तब 9 बजे जाऊ है, बाकी जान लो हो, जौने हिसाब से बतलात रहू है, बोलत रहू है ना पकड़ पकड़ ना, वो हिसाब हमें ऐसा लागत बाटे है, तू हमार इज्जतिया एकदम से उड़ाई देबू है। नाहीं दादी, ऐसे काहे कहत हऊ? काहे से ना तुम्हार बेटवा यहाँ बा, ना पतोह बा यहाँ। अकेला हम तो रखे है। ये जान लो कि हमार इज्जत है, हमरे बेटवा पतोह की इज्जत है, एकदम से बरकरार रखू है कि वो दाग न लगावे पावे कि हाँ, इनका नतिनिया, इनका नतिनिया, ई न कबो के कहे हमके। अरे दादी, तहार नातिन ऐसे थोड़ू न बा, हम ऐसे ना कर पाई ना। अरे तब करत नाहीं, बाकी जब फंस जात है तब करत है। नाहीं दादी, हम ना, हम अपने रास्ते जाइत है, अपने रास्ते आइत है, केहू लड़किया कोरी ताकित नाहीं। अच्छा तू जा, जा मास्टर बुलान जा, बाकी हम तोहरे पाछे पाछे हैं, केहू के लगाऊ बा। कोनो बात नहीं दादी। हाँ तो जा, आज तो हम बता देते हैं, तो ये संभल जाओ। ठीक बा। हाँ जा, तो आज चेहरा उतर गया। नाहीं दादी, काहे चेहरा उतर जाई दादी हम? हाँ जा। दादी, टाइम होइ गवा बा, जाते हम 3 बजे लाई जाबे। हाँ, जा, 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 जा। गाड़ी पैदल भी जाओ, गाड़ी कहियो। नहीं, टेम्पू जात है ना दादी, 9:30 बजे। हाँ, तो जा, निकल जा। हाँ। जा, जा, खुश रहा। आप कहीं इनका चेहरा एकदम उतरा उतरा बा है। तो लागत है कहीं दे हमके के पठाओ, अथी केका हम पठौबे करत है। ई खुदे ही बताइ देंगे हमसे ही है। हमार नातिन है ना, हमें बताइ देंगे कि हाँ, हम गलती करते ना कर, केका हम पठाओ, के पठाओ था ना। 2 दिन और देख लेते हैं, ओकरे बाद एक आध दिन हम ही लिया के जावे स्कूल में। चली पहले नहा धोई ले का। अब तो गई ना, मैं यहाँ 3 बजे चली नहा खाई ले हम। दादी का हमरे शक होता। देखा दादी हमार कहत हइन कि हमरे घरे की इज्जत हऊ, दाग जिन लगाऊ। का बताई, जाई कि ना जाई, कुछ समझ में ना आवत या। कबहु हर लड़किन के जैसे हमरो संगे होइ जाए, तब हमार मम्मी पापा जीहीं कैसे? अपने मम्मी पापा के सपना हम ही, मम्मी पापा एक विश्वास और भरोसा से हमका दादी के पास छोड़ के गए हैं। हमार दिमाग कुछ कामे ना। हम तो घरे से स्कूल के बहाने चली आए। अब घरे वाले थोड़ो न जानत हन कि हम स्कूल ना आई है, हम आई है केहू से मिले के खातिर। हमार जियरा बहुत डेरात या। आज तो अबे गेटो ना खुला बा, स्कूल हमार बंद बाटे। अबे हमका मिले के खातिर बोलाए हन, हम का बताई। हमार मन कहत ना कि हम जौन हउवे, अब्बे केहू देखे का कहे, कहे स्कूलिया बंद बा, तबो ई लड़किया आई बा। अब हमार मन करत ना कि हम जौन हउवे, इनके लगे फोन कइ दी, कहि दी कि हम तोसी ना मिलब, नहीं तो हमरे मम्मी पापा के बेइज्जती होए, केहू देख ले। इनसे झूठ बोले के पड़े हमका। अब हम इनका छोड़ देबै। देखा, हमार दादी कितने प्यार से हमका समझावत रहीन, अगर ऐसे कबो हम कहि देबै, केहू संगे भाग जा, तब हमार घर परिवार के का इज्जत रह जाए ना। अब चार दिन के प्यार में हम अपन घर परिवार थोड़े न छोड़ सकित है। इनका छोड़ देब, लेकिन अपन घर परिवार ना छोड़ब। जे हमका पैदा किहेस, 9 महीना अपने कोख में लेके ढोएस, इतना भरोसा दिए बा, इतना इतना पैसा हमार पापा भेजत हैं, हमरे पढ़ाई में सब पैसा लागत है। और लेकिन हम अपने पापा मम्मी के सपना न तोड़ब, इनका भले छोड़ देबै। हेलो। हाँ, हम आए रहे फिर, लेकिन वापस जात ही। ऐसे न है कि देखा, हम अपने मम्मी पापा के सपना है, ठीक है? और मम्मी पापा हमार पढ़ाई में इतना इतना पैसा बर्बाद करत ही हैं। हर महीना हमार पापा 50,000, 20,000 रुपया भेजत हन, सब हमरे पढ़ाई में लागत है। और तू कहबा कि आधा पैसा हमका दे दा, इहाँ उहाँ तू उड़ा देता, हम घरे अपने दादी से झूठ बोली था। अगर कबो हमार सच पता चले सबके, तब का होए? हमार पापा मम्मी जीहीं का? जीते जी हमार पापा मम्मी मर जइहीं। और जौन दिन हम अपने पापा मम्मी की निगाह में गलत साबित हो जा, हमार मम्मी हमका 9 महीना अपने कोखी में पाले बा, समझा? हम तोहका छोड़ सकी थे, लेकिन अपने मम्मी पापा के नाहीं छोड़ सकी। तोसी बोले कि हम अपने मम्मी पापा से बात करी, तू हमसे शादी करा। जब हमसे शादी करे बिन नाहीं तैयार है, तो फिर हम तोसी बात करे बिन नाहीं तैयार है, ठीक बा? आज के बाद तू हमरे पास ना फोन किहा और ना हमरे पास आया और ना हम तोसी कभी मिलब। आज से हमार तोहार रिश्ता खत्म। जो भी रहा दोस्ती के रिश्ता, सब खत्म। हाँ, हाँ, सब खत्म। जा, जा। बड़े बड़े हारियन गदहा के आहे कितना पानी, उहे औकात तोहार बा। हमरे पापा मम्मी के आगे तोहार कौनो कीमत ना समझित हम, ठीक? Good bye. आज के बाद मेरे पास फोन मत करना। दादी तो पूछिहैं जरूर कि आज काहे बहुत जल्दी चली आऊ। अब का बहाना बताइब दादी से? कह देब कि आज स्कूल बंद रहा, दादी से झूठ बोल देबे, आज स्कूल बंद रहा, यही लिए जल्दी से चली आए। अब दादी से सारा बात बतावे लगब, तब दादी हमरे बारे में का सोचिहीं। लेकिन हमार मन कहत ना दादी से बताई देई, का पता आज नहीं भियन कौनो बात होए तो उ आई के हमरे घरे चढ़ जाए, कहे कि अरे तहार बिटिया नातिन ऐसे ऐसे बतियात रही, तो मन तो हमरे बेइज्जती बदनामी होए ना। एक बार अपने दादी से सब बात हम बताई देत। कैसे पूजा? हाँ दादी। कैसे बड़े सबेरहा चली आओ? स्कूल बंद होइ गवा हमार। जात रहे ना, वहीं बगलिया में एक जने मिलेन, कहेन कि स्कूल बंद बा, कहाँ पढ़े जात हो? तब हम लौटि आए। अरे, स्कूल नाहीं पहुँची रहो? ना। हम पहले जानत रहे, तो वह स्कूल नाहीं जात हऊ है, तो खाली घूमे जात हऊ है। दादी से बताई देई कहा सब। दादी, एक बात बताई? हाँ। बैठा। बैठी है। दादी हो, हमका डांटबू ना? गलती कियो तो डांटब जरूर, डांटे के नाहीं कहत हूँ, मारब तो है तो। नाहीं, हम गलती नाहीं किए है। हाँ। और जौन गलती किए है, ओका हम बताई देत है। हाँ। दादी, जवन तो हम जात रहे, तू कहू ना, तू घरे की इज्जत हऊ, और कभो इज्जत पे दागी जिन लगाऊ। दादी, तबे ना हमरे एक बात समझ में आई है। एक ही लड़का है ना, वो हमका बहुत परेशान करत है दादी, रात रात हमसे बतियात है। तो नंबर कहाँ पाए तो है? दादी, नंबर हम ही देहे रहे ना, हम सोचे वो हमसे शादी करे। अरे, ऐसा पगलाऊ जिन कभाऊ है। उ नंबर निकाल के फेंक दो कतोर के। दादी, उ कहत रहा कि हम तोहसे शादी करबै और हम तोहरे संगे बियाह करब, त हमके, हम अपने पापा मम्मी से अपने घरे बताई देई, हमसे शादी करबा। तब कहत हा कि अपने पापा मम्मी से जिन बतावा, शादी अब 2, 4, 5 साल बाद करब, हमसे बतियात रहा। दादी, जौन फीस जमा करबिन पैसा देत हूँ ना, हमसे कहे 200, 400, ऐसे कुल पैसा हमार मांग लेत है। अब आजु से बात जिन करो, अब मोबाइल तू हमारे लगे धई देवा। पहले दादी हमार बात सुना। सुन लीजिए। तब उ ना बोलाए रहा आज, उहइ बोलाए रहा, हम पढ़े ना करे, स्कूल बंद बा। हमें शंका रहा, काहे हमरे दिमाग में धसत रहा। तब दादी हम ओका फोन कई के ना, फोन कई के बताई दे हमके, तू आज के बाद जिन हमरे लगे फोन किया, जिन हमसे कोनो पैसा मांगा, और हम तोहे ना जानित, हम तोहरे आगे अपने मम्मी पापा के ना धोखा कई दे सकी, जे हमें पैदा किए, अब हम ओका जानित, तोहे ना जानित। आज के बाद तै हमरे लगे फोन मत करे, काहे कि चला तोहरा औकात जितना बा देख ले, हमके तै देख लेबे, हमहू देख ले। तब दादी लास्ट में हम का कहे ना, बड़े बड़े हार गयन, गदहा का है कितना पानी। लेकिन दादी हम गलत थोड़ुन करी था, हमका समझ में आइगा, हाँ, तू हमका जौन बताऊ ना, वो हमरे समझ में आइगा कि सही बात है। घरे का अगर हम इज्जत है, अगर हमरे संगे कुछ गलत हो जाए, मम्मी पापा कितना तकलीफ होए। तो होबे करे, हाँ। यही नाते दादी। गटई काट के फेंक दे, हाँ। दूसरे के चक्कर ना पड़े, दूसरे के तोहाँ फेंके। वो खुद फेंक के मार बेटवा फेंक दे तोहाँ काट के। तो हम बताएं, हमार बेटवा ये बहुत गलत ना, कभो गलत ना है, बहुत ना है, कभो गलत ना है यार। त तू कैसे हो जाबू है? ओनही के खूने पानी खाऊ ने, त तू कैसे गलत हो जाबू है? दादी, बस हमके इतना शौक बा कि हमें पढ़ लिख के अपने मम्मी पापा के नाम करे के बा, आगे मम्मी पापा के सपना। मम्मी पापा कहते ना, हमार जौन कुछ दिल के बा, जौन कुल हमार धन दौलत बा, सब हमार बिटिया है। बात सही है। जब हमार मम्मी पापा हमरे पे इतना करे भी निछावर रहन, त हम अपने मम्मी पापा के काहे के हम दुख देई? हाँ, बस। हमहू वैसे रहा। हाँ, हाँ, हमारी इज्जत बचावे वाली देखा तो ही हऊ, हाँ। अब जा, यही बैठी रहा, हम आवत ही है। जाई कपड़ा चेंज कर ली। नहीं, दादी। तू बैठी रहा, हम आवत ही है। कहाँ जाती है? हाँ, आवत है ना। ठीक बा। हाँ, आवत है। दादी गईन, एने कुत्तौ के ही लागे ब्लैक लिस्ट में डाल देत हई। अब न रहे बास न बाजे बांसुरी। हम अपने मम्मी पापा के प्यार में रहब, उनका प्यार में रहब, कुत्ता नहीं था, उनका ब्लैक लिस्ट में। गुड बाय, आज के बाद फोन मत किया, हमेशा हमेशा के लिए बाय। कुत्ता नहीं था, हमेशा फोन करत ही। अरे दादी, ये क्या है? मुँह मीठ कइले। ये क्या है? अरे हमार शान हौ, शान है। आज हमार शान रख दिए हौ है। मुँह मीठ के आज से काव गिर गए। देखा, ए ई निमिया के फुलवा गिरा था। हाँ, ला खाई ले। अब तू आज से हम जान गए, तू हमार शान हौ, हमार सब कुछ हौ, हाँ। आज से हमार इज्जत तोहरे हाथे में बंधी है। दादी, आज के बाद हम मोबाइल ना चलाई। दहम। और अगर केहू फोन आवे, और हम जानती कुत्ता नंबर बदल के करे फोन, ओका हम ब्लैक लिस्ट में डाले। अगर वो फोन करे, तो सीधे कह दू, "भैया, हम ना जानी," कतौ और बताई दू। लेकिन अरे, फोनो नहीं करे, ला, ला खाई ना, चलत हई है। जा दादी। खाए के जा, कपड़ा बदल रहा से। अरे माई रे। दादी कितना हमें मानत हिन बतावा। ई इज्जत, ई प्यार है। अगर हम ऐसे रहब तो हमार सब दिन प्यार इज्जत बना रहे। और चार दिन दूसरे के कहे में बहक गए, गए मनमानी बियाह कैले, शादी कैले है, जिंदगी भर बैठ के रोवा। ले जाए के बाद पता नहीं इज्जत करही कि ना करही, नतिकाड़ू। जा, तू हम त्याग दे रहे हम।